भैया बहिनी लोगन, हम वीडियो बनावे जात है, खूब आप सब आनंद लें और वीडियो का मजा उठावें और कमेंट में जरूर बतावें कि कैसन लाग आप सबका वीडियो। बहुत दिन के बाद आप सबके कृपा से वीडियो बनावे शुरू करत है। आप सब हमें सपोर्ट करें, प्लीज प्लीज सपोर्ट करें और सब्सक्राइब जरूर से जरूर करें। धन्यवाद भैया बहिनी लोग, अब आप सब वीडियो देखें और आनंद उठावें। सासू जी झगड़ा मत मचाओ, हम्मे अलगे कइ दो ना। सासू जी झगड़ा मत मचाओ, हम्मे अलगे कइ दो ना। आपन बिटिया लइ लेना, आपन बेटवा लइ लेना, आपन बिटिया लइ लेना, आपन बेटवा लइ लेना। हमरे अम्मा के दमदवा हमरे वरियन कइ देना, हमरे अम्मा के दमदवा हमरे वरियन कइ देना। सासू जी झगड़ा मत मचावा, बल्कि अलगे कइ देना। सासू जी झगड़ा मत मचावा, बल्कि अलगे कइ देना। ए बड़की जिज्जी, अब तनी चुप रहा, गनवा जिन गावा। हमरे झिनकू के बप्पा के फोन आवत बा, तनी बतियाए ले। वैसे हरदम कहाथिन कि तुहें टाइम ना रहते, टाइम ना रहते बतियावे का। घूघटा रहो, बतियातिउ काहे ना? हम का तुहें मना करत है कि बतिया जिन? तोहरे ही सब भैया बढ़िया नीक बाय, तोहरे सबके मर्दे फोन करत ही, उहो वीडियो कॉल। एठू हमार मर्द बा फोनवे ना करते दहिजरा। हेलो, हाँ झिनकू बप्पा, गोड़ धरित है। अरे खुश रहा हमार हेमा मालिनी, तोहार सुहाग बना रहे। यह देखा, आशीर्वादो यही मेर के दिए हैं कि जेहमा एनहिन के फायदा रहे। आशीर्वादवा चाहे जौन दिए, ओहमन फायदा कुल तुहार रहत है। और जितना जियब उतने तुहे का कमाए कमाए दियब। ई का पहिन के बैठा है यार? लुंगी बनियान केस पहिन के बैठा है? तोहरे इतनी दूर गए कौन फायदा बम्बई कमाने कि एक ठो एक जोड़ा तू कपड़ो न ले पाओ, ऐसे अच्छा घर ही चला आवा, खेतिए बारी करा। यह देखा, हम एके मारे फोन किहे कि लाओ देख ले हम्मे, हमहू एन्हे देख ले, इनके लगे फोन किहे, हम्मे देखे के बजाय हमार लुंगी बनियाइन देखत हैं, तोरे लगे वीडियो कॉल किहे का फायदा? अब देखे कौन फायदा, जब देखे के रहा तब देखबे ना किहे, देखे होई तो तुमसे बियाहवन किहे होइत। अरे, जितना तोहरे माई दादा खर्च किहिन ना, उतने में कहीं के राजकुमार न मिल पावत, हमरे ही नियस मिल गए, बड़ी बात भय। अरे, हम तो मजाक करत रहे झिनकू बप्पा, ऐसे कहत रहे, लुंगी बनियान पहिन के बैठा है, अब के नजराई दे तो। अरे, काहे इतना दुबराई गए हो झिनकू के मम्मी, खाना पीना ना खाती हो का? का खाना खाब, छुट्टियाँ ना मिलते। तीन चार ठो तोहरे बहिन जुटी हैं, आठ नौ ठो तोहरे भैने जुटे हैं, जौन बनावा खाए जात हैं, खत्म हो जात है। हरदम कमवे से ना छुट्टी मिलते तो का खाबे, का मोटाबे? चलो ठीक बा, हम फोन रखत है, अब बाद में बतियाबे। हाँ, हम जानत है, तोहरे बहिनिया भैनवन का नमवा ले लिहन ना, अब तोहरे रिस लग गए, अब तोहरे मर्जा लग गए, यही नाते तुम्हें हमें बतियावे से टाइम ना बाय। चला, हमहू केतना मौका ना बा तुम्हें से बतियावे का। चला रखा। दहिजरू पूत हमसे ना बतिया के मारे फोन किहन, अपने माई बहन के हाल चाल लिए के मारे फोन करत हिन। यह देखो, लागत जुल्फियो के वीडियो कॉल आए गए, लागत इन्हों के मर्द मोहाए गए। हेलो, हाँ रिमझिम के पापा, नमस्ते। नमस्ते रिमझिम के मम्मी, नमस्ते। ओहो जुल्फियो, तू यहाँ बैठ के काव करत है? यह देखा, अब यही से दहिया में आग लाग गए, आग लाग गए। अब तोहार माइयो हमें जुल्फैया कहत रहे, अब तुहू कहे लगे हमें जुल्फैया। अरे, हम तो तुम्हें प्रेम में कहित है जुल्फैया। सही में बहुत नीक लागत है, जौनी अगवा चार ठो जुल्फिया कटाए रहत हू बलवा ना, बहुत नीक लागत हू रिमझिम के मम्मी, एकदम जैसे कैटरीना कैफ लागत हू। जाओ रिमझिम के पापा, तुहू यह मेर बोलत हो कि हमरे एकदम लाज लाग जात है। और बताओ रिमझिम के मम्मी, का होत बा तब? का होई का? यही तोहरे बहिन लोग लेदी बेदी लइके जुटा हइन, उन्हीं सबके सेवा संस्कार में लाग रही थे हमरे सबन, और का करब? अरे कुछ दिन कइ लियत जाओ, ओके बाद सब जनी चला जइहें अपने अपने घरे, तोहरो सबन का फिर आराम मिल जाई। चार दिन के त आए हैं बेचारिन। अरे कुछ दिन करत करत चार महीना बीत गए, खाली ऐसे लागत है। तो अपने समय तो मुंबई में बैठे गुलछर्रा उड़ावत है, हमें सब यहीं पकाई खियाई माजे धोए में पूरा दिन निकल जाता है, आराम करे टाइम ना हमरे सबन का मिलता है। लेकिन एक बात जान ले रिमझिम के पप्पा, अगर ये लोग ई छुट्टी बाद ना गइन तो ये जान ले हम पकाइब खियाइब ना, हमहू निकल जाब अपने नैहर, एका जान लिहा। अच्छा ठीक है रिमझिम का मम्मी, ठीक बा, रखी थे हम फोन, हमें टाइम ना बा, बाद में फिर फोन करबे। अच्छा, तुमसे हमें बतुआए के टाइम कहियो ना रहत है, कहियो ना तू हमसे बतियाता 10 मिनट से ज्यादा। अपने माई बहन से 3-3 घंटा, 4-4 घंटा बतियाता, तब बहुत तुम्हें टाइम रहत है। अच्छा ठीक बा, रात में जब काम करके आए तब तुहू फोन लगाई दिहू, तुहू से 3-4 घंटा बतियाई लियब। मर्दन का जतिया बहुत चपरहा होत है, अपना तो कुछ करे के ना पड़त है, पड़ा रहिए वहीं। और जौन जब कुछ कहा माई बहन का तो बहुत बुरा लागत है। अरे बड़की जिज्जी, जब बड़े जनी ना फोनवा करत हईन तो तुहीं फोनवा लगाए के बतियाए ले। अरे हाँ बहिनी, कहि के याद तो देवही पड़ी कि वनहू के मेहरारू लड़का हईन। अरे तो जल्दी करा बड़की जिज्जी, फोनवा लगाए के बतिया, नाहीं तब नाउर पाउर जुट जइहें ना तो उहो ना बतियावे के मिली। हेलो, हाँ कल्लू बप्पा, हम बोलत हई। ई हम के होए भाई, चिन्ह ना पाएन। ये देखा भैया, एन्ने बम्बई जाते हम्मे भूल गइन। हम तोहर मोटका होई और के होई? मने तू हम्मे भुलाए देबू? दिना भर में पचासन दाई फोन करत ही, हम तुहें भुलाए जाब? अच्छा ठीक है, खाना वाना खायो कि नाहीं अबहिन? खाएन मोटका, का भय? यह देखा, अबहिन हमरे मुँह में एको दाना ना गए, आ ये एक थरिया खाए के बैठा है, मेहरारू कौनो चिंता फिकिर ना है इन्हें। अरे त का हम इहाँ बैठे बैठे देखत हई तू खाए हऊ कि ना खाए हऊ? जब भुखिया लागी त खाबे करबू। हमें खाए पी के आपन काम करे के रहत कि हम पता करबे तू खाए हऊ कि ना खाए हऊ। अच्छा ई बतावा, तू हमसे लड़े खातिर फोन किए हऊ कि हमार हाल चाल ले खातिर फोन किए हऊ मोटका? अरे हे कलुआ बप्पा, तनी तुहूँ हमरे लगा वीडियो कॉल कइ देत्या। देखा तोहरे भाई लोगन किहे रहिन है, सब जनी देखिन अपने अपने मेहरारू का। तनी तुहूँ कइ देता वीडियो कॉल, हमहूँ देख लेतेन तुहें। कइ तो देबे करित मोटका, लेकिन काव करी, हमरे में नेटा ना बाटे, नाहीं तब्बे हम तुरंते कइ देत वीडियो कॉल। जब यहीं रहत है तब तो हरदम नेटवा भूल भूल निकरा करत रहा। जब तोहरे ना बा तब भाईवन से लइ ल्या, तोहरे ना बा उनके सबन के तो होइबे करी, तब तो फोनवा किहिन है अपने अपने मेहरारू के लगे बतियानिन है। अरे मोटका भैंसियो, भला मोबाइल में केहू नेटा लगावत है? ले, तू ही तो कहत रहे अब इनके मोबाइल में नेटा ना आवे, तो का कही हम और? कौनो अच्छियो बतिया कह दे तो ऐसे तू खौरियाए जात है, तोसे कौनो अच्छियो बात करे लायक ना है। बस चंपा से बतियाए को तो तुम्हारे मोबाइल में नेटा ढेर कुल होई जात है। अरे खौरहियो, नेटा लावे खातिर मोबाइल में पैसा लगावे के पड़त है, तब नेटा आवत है, वैसे ना आई जात है, तब वीडियो कॉल बतियाए मिली। अरे भैया, कौन मेर का शहर है कि नेटो के पैसा लागत है? अइहाँ अपने इहाँ ठंडी गर्मी में देखा मौसम बदले लागत है, चाहे जितना जगह सबके नाक में से नेटा निकलत, चाहे जितना फ्री में नेटा ले लिया। अच्छा रख मोटकी, तोसे जौन है बतियइबे बेकार है, इतना तोरे ना समझ में आउत है, इतना मूड खराब कइ दीस कि संझा खाना ना खाए मिली, दिमाग खराब होइ गया। अच्छा रख। यह देखा, उखर परिन, उखर परिन, कौनो अच्छी बतिया कह दे, तैसे उखर जइहें। धई दे फोन, हमहू से बतिया के इतना शौक ना लागबे, इतना टाइम हमहू के ना बाय। और जौन है, वही किहा, हमरे लगे फोन ना किहा, अपने माई बहिन के लगे फोन किहा, बतियाया, हमसे बतुआया जिन, बताई दिए थे, रखा। देखा भैया, मर्दन से बतियाए लायक ना है, अगर सही सही बात बतियाए दे तो उखर परिहें, पर दूसरे के मेहरारू से बतियाए कोई 4-4 घंटा बतियाइहें। यह मेर के मनई है ना आजकल के। लाओ छोटको देव तनी कुछ खाई पी, काल खाए ना रहे, भूखी रहे, जैसे हमरे तनको दमई ना आवे, चक्कर आवत बाय। हाँ जिज्जी, का खाए रहे कलिहाँ? खाली 4 दर्जन केला खाए रहू, 2 किलो सेब खाए रहू, एक कराही भर के आलू खाए रहू, और का खाए रहू है? एक दिन में एकदम झटक गई हमार जिज्जी। हाँ घूंघटा रमाई नहीं के गुहार लगाए के सबका बताई दे कितना हम खाए थे, कितना हमार खुराक है। अरे बड़की जिज्जी, खाली तुहीं थोड़ी ना भूखी रहे, हमरन सबन तो भूखी रहे। चला सब जने सब हम खाए लिया जाए, खटिवा हटाई द्या। यह देखा कजरौटा भौजी, तोहरे पतोहन के गुण, अबहिन हमरे सबके मुँह तर दाना ना गए। अब ये सबन तीनों जनी थरिया ले ले बैठ गए हैं, ऐसे कैसे तोहर घर चली बतावा? अरे मोटकी, तो तनकी घरी हमर सबका अगोर ना पावत रहे, ले ले बैठ गया तन्ने तीनों थरिया खाए। केहू का खात देखे बुढ़ंचा, खाली परस परस धरत है, सब जनी इकट्ठे बैठ जाती, परसत ना बनत है, सोचे परस परस धई लिए तब सब जनी बुलाई, तब सब जनी खावा जाई। हाँ? अरे, ई कौन गुण होए तोहरे सबन के परस परस रखे वाला? खाना में मक्खी कुछ पड़ जाए तब? कैसे केहू खाना खाई जब सवाई बैठे तब परस के? अरे, तोहरे सबन हम्मे सिखावा जिन। अब जौन है परस परस बैठा रहे, खाए तीनों जनी। अब जब हमरे सबन का देखे तो बात बनावत है, हमरे सबके आँख ना बा का? अब तो भैया हम ना खाब, खाना जूठ होई गए। अगर हमें खवावे के होए तो कुल साफ सुथरा कई के, लेप सैंत के, हमें जौन हमरे खातिर फिर से खाना बनावा तब हम खाब। अरे बुआ, का तू बवाल करत हऊ? इहाँ जौन है भूख के मारे जीव जात बा, तोरे सबका बतकहिए ना खतम होत बा। काल सब भूखा पियासा रहा, जेकरे भूख लागी खाए तो लेबे करी, हमें इतना नखरा करे के कौन जरूरत है? अरे बड़की जिज्जी, हमें तो अपने कनवा विश्वास है ना होत बा। रूपमती बहिनी हम अपने सबके साइड लेत हईन। बुआ, हमरा सब अपने घरे खाए पी लेत है, हमरे बूढ़ा ये रोक टोक ना लगौतिन, कहतिन जब जेकरे भूख लागे खाए पी ले, हमें ना अगोरा करा। देखा बुआ, खाए खोए खा, ना खाए खोए जिन खा। अब के इतना फरचंदई से तुम्हें पकाए के खियाए ना पाई, तुम्हें इतना फरचोइस रहे खोए, खाए खोए तो जा अपने घरे। तोहे पता है, तुम्हें फरचोइस बनावे खियावे, हमरे सब ना बनाए खियाए पाए। भौजी बिल्कुल सही कहत हईन। अब वैसे भी बुआ, अगर उमिर समय होई जाए तो अपने घरे दुआरे पड़ा रहे के चाही, और अगर ना रहे तो जहाँ जाए तो वहाँ जैसे बनावे वही हिसाब से खाए पिए के चाही, इतना नखरा ना देखावे के चाही। अब का करी हम? अब अपने घरहू ना जा सके, हमरे पतोहियो रिसियान हन, कहे रही ना आयु जिन जल्दी, देखाए ना पड़े। चला जीजी, खाई ले, रिसिया ना, अब ऐसन ना होई। हाँ, हाँ, चला ठीक बा भौजी, चला खाए लिहा जाए। चला भौजी, खनवा निकाला, बहुत तेज से भूख लाग बा, चला सब जनी खावा जाए। हाँ, हाँ बहिनी, परोसत हई, आवा, चला सब जनी खावा जाए, परोसत हई हम। देखे भैया बहिनी लोग, अब बतावा आपे सबन कि जब हमरे सबके भूख लागे तो खाई पी ना, अब इनके लोग के उमिर समय होई बा, इनके सबके भूख प्यास ना लगते तो हमरे सबके कौन गलती है? जितना नखड़ा देखे उतना नखड़ा देखावत हिन। का बताई, अपने घरे रहता ना है मेरे फुआ। देखा यहाँ रहत हिन, इतना सेवा पाती हर चीज करी था, लेकिन इतना नखड़ा इनके आवत है। अब आप सब बतावें के कै गलती है भैया बहिनी लोग, बतावें देख के, और लाइक करें, शेयर करें, कमेंट में जरूर बतावें आपका वीडियो अच्छा लाग कि ना। और भैया बहिनी लोग सब्सक्राइब जरूर कर दिया करें।